का भो? तू केसो लड़ि गया हो? का भा तोहईं? का भो? अरे चुप रहा जी, रानी करी जाए। एक काम कर, तू हमरे मम्मी पापा के लगे फोन कर, तो बहुत जरूरी बाटे, मेरे मम्मी पापा के लगे फोन कर दे। अच्छा। का भा तोहईं? केस तोहरे मम्मी पापा के लगे फोन करी? का भा तोहईं? तू हमरे मम्मी पापा के लगे यही नाते फोन करा, उनसे सब कह दे कि तोहरे पांच बिटिया रहने, चारे बिटिया रह जइहीं। केस तू काहे के बोलत हू? का भा तोहईं? अरे काहे के ना रह जइहीं चारे जनी अब? पांच जनी भल भनी तो रहे, लेकिन अब चारे जनी रह जइहीं। जब तू ऐसे ही जहर छोड़बा तो चारे जनी बचही। अरे राम हो।